धोए देबे, फिर ओके बाद में प्रेस कइके पहुँचा देब तोहरे घरा। अच्छा, अच्छा, दूसरा के पाए रहे ना, तो कौनो फायदा नाहीं रहा। अगर इनका हुआ तो पहिर के ओका साफ करतीन, ओकरे बाद में यहाँ झुरवाए के प्रेस कइके बक्सा में धइ दिया होती अब तक। मोटकऊ नाहीं तो लिहिन ना तो बहुत नीक लागत रहा। हाँ, दूसरा कपड़ा पाए के अब देख मन नाहीं कहत है। आए होइहैं नेवता कइके, कचौड़ी, फुलौरी, पकौड़ी खाए के, रसगुल्ला, रसगुल्ला, हाँ, परी सोत होइहैं अलसान। हाँ, उनका तो हुआ ना कुछु, दूसरा कपड़ा हुआ, चाहे परा रहे, गंधाए, चाहे जौन हुआ। ए, जा अम्मा, तू अन्ना से मेहरी रिसियाती है, हाँ, बेचारा नेवता हकारी कइके आई, थकी मांदी होइहैं, हाँ, जब थका उतरे तो अपन धोए के देबे करिहैं। अम्मा, तुहें ले जाए को तो हम तुहें दूसरा साड़ी दिहा दीत है, अपन पहिर के लेके चली जाओ। हाय दे रे, अपन धरे रहा, हाँ, नाही तो वह दू साड़ी नीक लागत रहा, तुहा उठाए के दे दीन मोटकऊ कइहाँ। रहा दे नानी, हमें नाई चाही। जाओ गाँव भर के मेहरारून कहिया बइना बाँटो, हाँ, नाही तो जब गाँव भर के मेहरारून कहिया दियस फुर्सत होबो, तब तो हम लई जाब। हाँ? अरे मलकिन होई गयो है तू, हाँ, नाही तो बेटवा हमार कमाए कमाए दिया और तू फूकाओ। ए बूढ़ा है, ढेर तू ना बोलो, बताई दीत है। हाँ, हम आपन कमाए दिहन, तहार कमाए नाई दिहन केहू का। अरे हाँ, हाँ, नैहर से तो लेके आए रही हो, हाँ, तहार माई दादा दिहा रहे जानो। बेटवा हमार कमाए कमाए के लाए लाए दहराए, और ये ई फूके मारे, हाँ, तुहिन ओका पैदा किहा रही हो, तुहिन पाल पोस के बड़ा किहू है। तुहिन कुल किहू है जानो, हाँ, अपन आए है यू। आओ ना तो का बूढ़ा, हाँ, हम चाहे जौन करी, हाँ, तहार कमाई तो हुए ना, हम चाहे जौन करी बुढ़ंचा, आज के बाद तू हमसे हिसाब ना लिहो, बताए दीत है। काहे ना लेई? हाँ, तू हमरे बेटवा के यहाँ पाल पोस के बड़ा किहो, पढ़ाई लिखाई है, ओके कमाई के हम मलकिन है, तू नाई है, जाने कि नाई नानी नहीं के, चार रोज ना आई का भवा है, बहुत गिहथिन होई गई है। ए बुढ़ंचा है, 10 लाख रुपया दिहा रहे दहेज में है बाप हमार, ढेर बोले हो ना। अरे हे नानी हे, जे तहार बाप 10 लाख रुपया दहेज दिहा रहे ना, तो तू बैठे बैठे 20 लाख खाए गयू। से ढेर के तो तू तेल साबुन लगाए डारू, बैठ के खाती हयू, और हियाँ तक के तो टोला मोहल्ला के मनन का बाँट डारू 10 लाख तक के। ए बुढ़ंचा है, जो हम खाई थे ना, तो तुहू बैठ के खाती हयू। हाँ, तुहू कहाँ से लइके ना आए रहू, जैसे हम आए ना, वैसे तुहू आए रहू दूसरन के घर से। कान खोल के सुन लियो, आज के बाद हमसे हिसाब ना लियो, हाँ, ना तो हमहू तुहसे हिसाब लियब। हाँ? तो जाओ भतार काटो जाओ, तू एकदम से अपने मन के होई गई हो। बड़की पतोहिया हमारे में ना रही, लेकिन ये भतार काटे एकदम से नाव नहीं होई गई बाय। अब हमार कौनो गरज ना है, तुहे ना समझाइबे, काहे से समझाए के हार गयन। जौने दिन ही तहार नुकसान होए, ई गड़हम गिरबा, वही दिन तुहे पता चले, तब हमरे लगे जब आयु, तब बताई तहार हम जौन लात मारब ना कि जाबो वही लंग गिरबो। अरे इतना समझाई थे लेकिन नहीं समझ में आवत है। जब तक अपने बूते ना समझबो, जब तक धोखा ना खाबो, तब तक नहीं समझबो। अपना तो रहता है बस यही सपना, राम नाम जपना पराया माल अपना। हाँ, अपना तो रहता है बस यही सपना, राम नाम जपना पराया माल अपना। हाँ? अरे बहनी, हम सोचत हैं कि एक ठो बढ़िया मुर्रा भैंस ले ले, और दूध माठा घर में हो जाए, बेचबो करबे, खाबो करबे, लेकिन का कही बहनी, पैसा नहीं है। बड़ा जुगाड़ लगाए थे बहनी पैसा के, लेकिन जुगाड़े नहीं होत है कि एक ठो भैंसिया खरीद ले। जाओ बहनी, एक ठो हमरे यहाँ भैंस आए जात ना, तो यह जान जाओ कि घर का खर्चा निखरा करत, लेकिन अब भैंसिया खरीदी कैसा हम? लागत है बहनी कि एका ताई हमें कोनो बहुत बढ़िया तगड़ा वाला दिमाग लगावत परे। अरे बहनी, वही चमेलिया से ही बढ़िया बैठा था हमार, खूब बढ़िया से बैठाए हैं ना, और वही से जाई से तनिका कोनो जुगाड़ लगाइब। बहनी, वो तनिका उल्लू हइयो है ना, तनिका हम इमोशनल हो जाइत है तो उ पसीज जात है, जुड़ता है। वैसे बहनी, फोन करके ओका बुलाए रहन, औते हुए उ। अरे का हो बड़की जिज्जी, कथू का इतना इमरजेंसी बुलायु है? अरे बहनी पिंकिया के माई, जब तक तहार हम दू ठो साड़ी ना दे पाइबे ना, तब तक हमरे ई है जान जाओ कि रात दिन ओंघई ना लागे। मारे चिंता के बहनी, यह जान जाओ कि हमार जान पड़ता कि खून पानी कुल सुखाई जाए। अरे बहनी, तोरे वही साड़ी ताई ना यह जान जाओ कि संझा सवेरे दोपहरे हम रोते बिलखते रही थे। हाँ? बहनी, कितना गजब गजब साड़ी रही, यही सोचित है कि ओकर बेचारी के इतना गजब साड़ी भल नास होई गवा, लौटाई नाई पाएन हम। अरे बड़की जिज्जी, तू एकरे ताई काजे का परेशान होत है? हैं, दू ठो साड़ी के बात रही, गए तो गए, आज तक तू हम कुछ कहन ओकरे ताई? हमार बहनी, भले तू कुछ नहीं कहू, लेकिन हमहू तो सोचे के पड़त है कुछ। अरे बड़की जिज्जी, परेशान ना हो, ओकरे ताई बिल्कुल ना सोचो। हाँ, हमरे बहुत साड़ी है, उससे महंगी महंगी। अरे बहनी पिंकिया के माई, यह जान जाओ कि तू मनई नाई, भगवान हुआ भगवान, तोहरे इतना नीक मनई तो ये दुनिया में केहू होबे ना करे। अच्छा हे बड़की दीदी, जवन बतिया ताई हमें बुलाए हो ना, हाली से बताई दियो, हम चली जाई घरे, काहे से अपने बूढ़ा के चोरी से आयन है, जो हमरे बूढ़ा के तनिको खबर लाग जाए कि हम तुसे मिले आए हैं ना, तो हमरे घर में बवाल हो जाए, हमरे जीव का यह जान जो करकच मची जाए। अरे जनते हो बड़की दीदी, कुछ छुपावत तो है नाई, वही तुम्हें सड़िया और रुपयवा दिहा रहे ना, तो हमरे जीव का लाग गई रही। जो कहूँ जान जाए बड़की जिज्जी, तो हमरे जियरा का आफत हो जाए। हाली से बताई दियो, कौने ताई बुलायु है। काव कहे रे पिंकिया के माई, यह जान जाओ कि हमरे कहतो लाज लागत बाय। अरे बड़की जिज्जी, मा लाज लागे वाली कौन बात है? जौन कहे के तौन कहा फटाफट। अरे ये हमार बहिनी, एक चक्कर तुहसे लिहन भाई दयु नाई पान। हम यही सोची था कि कैसे अब तुहसे कही कौने मुँहे। अरे बड़की कौन बात है? हे बड़की जिज्जी, ना देबो ना तो कौनो बात नाहीं है। अरे हमार दोनों जन का इतना बैठत है, इतना मेल व्यवहार है, हाँ, ना देबो तो हो संतुआ खाए। हे बड़की जिज्जी, ढेर झिझकाओ ना, हाँ, जौन कहे को तौन खुल के कहो, हाँ, जान जाओ कि हम तहार छोट बहिन होई। ए हमार बहिनी, यह जान जाओ कि तुहिन ऐसे एक मेहरारू है पूरे गाँव में, जौन हमरे मन के है। बहिनी, तोहरे से मेहरारू पूरे गाँव ना है केउ, जौन हमरे जीव के बात समझाए। ए बड़की जिज्जी, अब ढेर घुमाओ फिराओ ना, जौन कहे को तवन कहाओ, हमें बड़ी देर होत बाय। हे बहिनी चमेली, हमें रोको ना, हमें कहाई दियो। हम दुनिया में बहुत मनई देखे हैं ना, लेकिन तोहरे से मनई हम नाई देखे हैं, जितना नीक तू हयू। अच्छा, उ कुल छोड़ो बड़की जिज्जी, और कौन बात हुआ, हाली से बताओ। बाप हो बड़की जिज्जी, तू काहे इतना रोती हयू? अरे बहिनी चमेली, हम एकरे मारा रोइत है कि का जनी कहिया ई गरीबी हमार दूर होए। इतना हमें दुख है गरीबी से कि का बताई। अरे बड़की जिज्जी, लड़कन का पढ़ाओ लिखाओ, लड़का बड़ा हो जाए, कमाए लगे, तोहरा गरीबी दूर हो जाए। हाँ, ये लड़का तो तहार अमीरी हुआ है। ये हमार बहिनी, ये लड़का बड़ा कहाँ से होइहैं, जब सुख से खाहिन का ना पइहैं, झुराए जइहैं, तो कमइहैं का? अरे बड़की जिज्जी, इतना गरीब तू नाहीं है कि छोटवार के दारन के खवाए पियाए ना पइबो। अच्छा, उ सब छोड़ो बड़की जिज्जी, बोलो का कहबे रही हो? अरे बहिनी चमेली, हम ई कहत रहन कि 50,000 रुपया दे देतू हमें, तो हम एक ठो भैंस खरीद लेत, और जब उ गाभिन वाभिन होत तो बेच के तहार पैसा दे देत। अरे बड़की जिज्जी, तो ले लो 50,000। हाँ, वहाँ कौन बड़ी बात बाय? 50,000 तो मांगते है, कौन 50 लाख हमसे मांगते है? ले ले, यही लागे ले लियो। ठीक बाय बहिनी, दे देबो तो बिहान के है, चाहे पड़िया होए चाहे पड़वा, हम तुम्हें दे देबे। अच्छा ठीक है बड़की जिज्जी, जौन बिहान होए तौन देखा जाए। और ई हम कहित है कि बढ़िया मुर्रा भैंस लिहो, जौने से खूब बढ़िया दूध दिए ढेर के, हमहू सबका दिया, अपनो खाओ। अरे बहिनी चमेली, अगर हम भैंस ले लेबे ना तो यह जाने रहो कि दोनों तीनों जून तोहरे यहाँ दूध पहुँचाई और 10-12 किलो घी बटोर के तोहरे घरे पहुँचाई दियब हम, बढ़िया से तू खायो मोटायो। ठीक है बड़की जिज्जी, तोहरे मोबाइल पे मार दे गूगल पे। हाँ बहिनी, वही मोबाइल पे मार दियो और हम जा बैंक में से निकाल लियब। ठीक बा बड़की जिज्जी, हम 50,000 भेजे देते तोरे मोबाइल पे यहाँ, और देख लियो कि गवा मैसेज कि नहीं। हाँ, हाँ बहिनी, आइ गए 50,000। ठीक बा बड़की जिज्जी, अब हम जाइत है और तनका भैंसिया खरीद के ना हमार पैसा हाली लौटाई दिहो। हाँ, हाँ बहिनी, पैसा तो दे देबा हाली से। हम ई कहित है कि जब हम भैंसिया खरीदबे ना तो तनिका आयो चुप्पे से देख जाओ अपने बूढ़ा के। नहीं तो यह कहो बहिनी कि बड़की जिज्जी झूठा कहते रहिन, भैंस वैंस नाई लिहिन है। ओका तो हम आके देखिन जा बड़की जिज्जी, लेकिन ई कहित है कि अपने बुढ़िया के चोरी चोरी तुम्हें पैसवा दीत है, तो तनिका हाली लौटाई दिहो, जने से हमार बुढ़िया जान ना पावे। हमार बहिनी, तू एकर चिंता तनिको ना करो, जैसे हमार भैंस गाभिन हुए तैसे हम तुका देबे पैसा। बड़की जिज्जी, अब हम जाइत है। अरे 2 मिनट रुक जाती हूँ, तो हम खेतवा में से काकर लेके आए रहन, बड़ा बड़ा दुई ठो, और खीरा लाए रहन, कोहड़ा एक ठो लाए रहन, भुट्टा दुई ठो लाए रहन, सब लिहा जाती हूँ। नहीं बड़की जिज्जी, उ कुल दियम ना बाझो, कैसे अब हम जो ओकर लेके जाब ना तो हमार बुढ़िया पूछे कि कहाँ गए रहो, या केकरे महके लायु है। जुरते शंका हो जाए कि हम तोहरे लगे गए रहन, तो हम जाए थे बड़की जिज्जी, ओकर लिहा जाओ अपना खाए पियो। चलो बहिनी, मिल गए 50,000 रुपया, अब बढ़िया लेबे मुर्रा भैंस। करुणा निधान रउआ जगत के दाता हई। हाँ, करुणा निधान रउआ जगत के दाता हई। श्री भगवान रउआ जगत के दाता हई। हाँ, श्री भगवान रउआ जगत के दाता हई। पिंकिया के माई, अरे हे पिंकिया के माई। अरे बड़की जिज्जी, कब आयो? आओ बैठो। अरे हमार बहिनी, बैठाओ, बैठाओ ना, बहुत इमरजेंसी में आए हम तोहरे लगे। हाँ बड़की जिज्जी, कौन इमरजेंसी पड़ गए? का बताई बहिनी, भैंसिया ले गए रहन, बयाना बट्टा कुल दे दिया रहन, लेकिन बहिनी 2000 कम परत है, तनका 2000 और दे देती तो भैंसिया ले लेत हम। अरे बहिनी, ये मोटको तो हमरे एकदम से पाछे पड़ गई हैं। हैं, ढेर हमरे बैंक में यहाँ रहबे नहीं किस, 50-55 हजार रहा, 50,000 इन्हें निकाल के दे दिया पे बूढ़ा मर्दे के चोरी में यहाँ। अब हमरे लगे हुए 4-5 हजार बचा है और अब ओका उठा के दे दो बहिनी तो हमार एकदम से पूरा खाता खाली हो जाए। अरे हमार बड़की जिज्जी, हम तुसे काव कही, वह 50,000 हमरे बैंक में यहाँ रहा, वह तुहे निकाल के दे दिया ना, अब हम कहाँ से दे दी बड़की जिज्जी, हमें लगे नहीं है। ये हमार बहिनी, अगर तोहे लगे ना है तो अपने बूढ़ा उढ़ा से मांग के दे दे, उनके सबके लगे हुए तो अपने जेठानी से मांग के दे दियो, हम बहिनी तहार लौटाए दियब। अरे बड़की जिज्जी, अपने मर्दे के, अपने जेठानी के, अपने बूढ़ा के चोरी चोरी तुम्हें पैसा दी था, जब उन्हें सबका पता लग जाए कि हम तुम्हें दी था ना, तो हमार कोनो करम न छोड़ी, एकदम भद्दरा बनाए दे हैं। हमरे लगे ना है बड़की जिज्जी, जाओ केहू और से मांग के काम चलाओ। तो ठीक बाय बहिनी, जब ना है तो ना ही सही। हे बड़की जिज्जी, लेकिन जब तुम्हें पैसा दिया है ना, तनका ध्यान से लौटाए दियो, काहे कि हम अपने घरा बताए ना है हम केहू कहिया। अरे हमार बहिनी, जैसे हमरे पैसा होए तैसे तहार लौटाए देबे। हाँ, हम खाए ना लेबे तहार पैसवा। अरे बड़की जिज्जी, का हम तोहे खाए थोड़े ना कहित है, हम ई कहित है कि तनका हाली दे दिहो और का। अरे बहिनी, तुमसे तो हम पहले बता दिया ना कि पहले हम भैंसिया खरीदबे, तब उ गाभिन हुए, तब जाके कहूँ हम जुगाड़ कर पाइबे। हाँ, नहीं तो। अच्छा, अब हम जाइत है बहिनी। ओ देखो बहिनी, जब इन्हें पैसा दे दियत रहा, पैसा पाए जात रही, तो भल मीठ मीठ बोलत रही। आज नाई दिहन तो देखो केस कहत ही, ऐठत ही, का पैसवा खाए जाबे। अरे पता नहीं कब ये भैंस खरीदी है, तब इनके भैंस गाभिन हुए, तब ये हमार पैसा दे हैं। चलो कोनो बात नहीं है, अबहीं कौन हमें पैसा काम है। हाँ, नहीं तो ठीक ठाक मनई है, कुत्ता थोड़े ना खाए लेइहैं। जब लिहा है तो देबे करिहैं 2-4-10 दिन मा। लागत बाय बहिनी कि चमेली बहिनी के पैसा वैसा रह नाई गवा अब, एकदम से कंगाल होइ गई। ऐसे जैसे हमसे पैसा मांगत रहे, जुरते दियत रही। अब लागत है कि लगे रहवे नाई के पैसा वैसा, एकदम से होइ गए हत्था झार। हाँ? ऐसे बहिनी, जैसे हमसे पैसा मांगत रहे, जुरता हमें देत रही, एको चक्कर नहकारत नाई रही। लागत है कि अब एकरे ई खाता वाता खाली होइ गए, अब एकरे खाता वाता में बचा नाई। हाँ, एकदम जान जाओ कंगाल होइ गए। अब बहिनी, ऐसे मेल व्यवहार एकदम से कम कइ देई। हाँ, काहे से एकरे पैसा वैसा तो रही नाई गा, तो का करबे? हाँ, झूड़े हाड़े केहू केहू मोहात बाटे। हाँ, नहीं तो। और बहिनी, जब मिलब जुलब ना, ऐसे बोले चालब ना, तो पैसो ना मांगे। हाँ, देस पाई जा फुर्सत हम। अरे बहिनी, आज से तो ना ऐसे हम मांगब और ना एके लौटाइब, काहे से पैसा तो हम एके लौटारब ना। तो आज के बाद हमार एके दोस्ती खतम। अगर बहिनी ऐसे दोस्ती हम राखे रहब ना, तो जौन ई पैसा हमें दिहे बाय ना, तो बार बार मांगे हमसे, रोज मांगे, एकदम से हमें परेशान कइ दे। तो बहिनी यही सोचित है कि कौनो जुगाड़ बढ़िया लगाई दिमाग, और ऐसे इतना तगड़ वाला झगड़ा कइ ली, इतना तगड़ वाला झगड़ा कइ ली कि बोल चाल, खान पियन, मिलब जुलब सब एकदम से बंद। अरे हाँ बहिनी, यही हमार भलाई बाय, बाकी हमार भलाई नाई है केथू मइहाँ। हाँ? ओ बीत जाई रतिया बिहान होई जइहैं, हाँ बीत जाई रतिया बिहान होई जइहैं, ओ धीरे धीरे पिंजरा पुरान होई जइहैं, हाँ धीरे धीरे पिंजरा पुरान होई जइहैं। अम्मा, अरे हे अम्मा। का हुआ रे छोटकी दुल्हनिया? अरे हे अम्मा, हम ई कहे कि आओ चली हमरे साथे बाजारी, अकेला नीक नाई लागत है। का करे तोरे साथे चली बाजारी? अरे जैसे मेल व्यवहार बनाए है, हाँ, जैसे लियन दियन है, तेही बुला लियो, तेही साथे चली जाओ। अरे अम्मा कौन खेत के मुरई हुए, अम्मा कहे कहे गिनी हुए कि आज गिनती है यू। अच्छा, तो यही टाइम मुँह फुलाए है बूढ़ा। अरे हमार जैसे मेल व्यवहार है, तेका तो हम बुला के लेके चली जाबे। हाँ, का हम तोरे तेल लगइबे? अरे हम यही सोचत रहन कि घर का तू बूढ़ बुजुर्ग है, बूढ़ा हुआ हमार, तो तनिका तुसे पूछ ले आई, तब वही लागे जाई। ऐसे बड़की दीदी तो हम बुला लेके चलिन जाबे, तू जा और चाहे चूल्ही भार के चली जा बुढ़ंचा। अरे बुलाए लेबो तो वो तो चलिन जइहैं, हमहू जाए थे बुला लेके चली जाबो, लेकिन तनिका जौन पैसवा दिया है ओका मांग के देखो तब जानी हम। 2 साल से लेके बैठी हैं, काहे नाई दिही ना अबहीं तक, जाओ मांग लियो। अरे लिहा है तो देबे करे, बूढ़ा का खाए ले हैं, जाए हम यही लागे मांग ले बब्बा। हाँ जाओ जाओ, अब जब पा जाए तो कहो वही लागे। कैसे ना पाए जा बूढ़ा तोहे कहे से। ए बड़की दीदी, कहाँ जात रहे हो? ए बहिनी, पिंकिया का माई, का बताई तुसे, हमार भैंसिया का जाने काहे लागत नाई बाय, का जी कौने भतार काटी के नजर लागी गए है, वही बहिनी पैरा झड़ा लेके जाई थे खवावे ओका। ए बड़की दीदी, हम ये कही थे कि जात रहन बाजारे, अकेले परी तो सोचत रहन कि चलो हमरे सथवा तो बाजारे हो आवा जात। ये हमार बहिनी, हमार भई देखे वाला केहू नाई है, नहीं तो हम तोरे साथे चली चलित। ए बड़की दीदी, जाती तनका भैंसिया के चारा पानी चलाए खवाए देती, तो वही लागे चला जात। नाई हमार बहिनी, हमें एको मिनट के फुर्सत नाई है, हम तनिको ना जाए पाइबे। ए बड़की जीजी, हमें कहती है तू, आपन दोनों जन का इतना बढ़िया दोस्ती रही, दांते काटी रोती रही, और आज हमें बोलती है। हो बड़की जीजी, जैसे तू हमसे कोनो चीज मांगती है, बिना सोचे समझे तुम्हें हम लब से दे दी थे, और तनिका तुम्हें बाजारे जाए कहते तो तू इनकार करती है। अरे हे बहिनी चमेली, जो हमें दिया है ना, तू एक दिन तू अका लिया बाओ, हाँ? चलिए हम काज कह के तुम्हें बाजार करवाई। जाए तोरे साथे तो हम नीक रहित, और जो इनकार कइ दिहन तो हम बेकार होइ गएन। हे बड़की जीजी, हमार तोहार तना घनिष्ठ मित्रता रहा, और हमें तू कहती है उ। देखो बहिनी, हम आपन काज कइ के, और तू हम बाजार घुमावे न जा बस। बताओ ले हाल बड़की जीजी, आज तक हम अकेले कबो बाजारी गएन है? बाजारी के कहे हम आज तक बिना तोहरे लेहा कहूँ ना गएन हो, चाहे नेवता हकारी करे गएन हुए, चाहे खेते बारी गएन हुए, चाहे केहू के गाँव में यहाँ विजय बलौआ करे गएन हुए, लेकिन बिना तोहरे हम कहूँ ना गएन बड़की जीजी। ए बड़की जीजी, जब तू यही मेर करबो ना, तो गाँव पड़ोस के मेहरारू मनई सब मजा लेहैं आपन सबके कि देखो कितना मित्रता रहा और कैसे होई गई ये दोनों जनी। खबरी जगह जौन कहे को तौन ते कहे, हम आपन देखबे कि यहाँ दुनिया के सुनबे। ठीक बा बड़की जीजी, ना जाओ तो ना जाओ, लेकिन हमार पैसा तो दइन दो बड़की जीजी, जौन लिहा रही हूँ। ना बड़की जीजी, हमें पैसा दे दियो, हम आपन रिक्शा उक्शा करके चली जाओ, हमें जौन खरीदे को तौन खरीद लाइब। जौन तोहरे लगे 10-20 हजार हुए तौन हमें दे दियो, हाँ, और बाद में है दियो। बस तोहार पैसा, हाँ, मार जी का आफत डाए है, यही लागे मांगे डारत है, जैसे हमको भागे जाइत है। हाँ, हम पेड़ तो लगाए हैं कि हिलाए तुम्हें दे देई। जब हमार लड़के बड़ा हो जइहैं, कमाए लगिहैं, तब वही लगे तोहार पैसा लौटारब। ऐसा हो बड़की जीजी, इतना तो आए का बोलती है यू। तो हम्मा वैसा दियर हुआ था, और तू ऊपर से हमार दिमाग खराब किहा देती है यू। ऊपर से कहती कर्राओ ना, कर्राई काहे ना? अरे 50,000 तो हमें दिहा है यू, हाँ? 50 करोड़ तो दे ना दिहा यू, मार जू का आफत जोते यू हमरे। अरे जब हमरे हुए तब ले लिहो, हाँ? 50,000 आपन 50 साल में। हाँ? देखो बड़की जिज्जी, जब तू हमें नाहीं तो हम तुहे नाहीं। हाँ, चाहे हमार 50,000 हो, चाहे 50 रुपया हो, दियो हमार यही लागे दियो। चाहे तोहार दादा आ जाए, चाहे ब्रह्मा आ जाए, लेकिन हम यही लागे पैसा तुहे ना दे पाइबे, जानी कि नाहीं? जब हमार लड़के कमाए लगे, तब वही लागे तोहार पैसा दियब। देखो बड़की जिज्जी, हम तोहार लड़कन का कमाए ना अगुआ पाइबे, हमें यही लागे पैसा चाही तो चाही। ढेर हमें जीव का ना लागो, हाँ, ना तो तोहार पैसो ना दियब, और तोहार एक बार दुई चार लपाटा लगाइब, भगते भगबाओ। हाँ? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। और बटनी बाटो, अतन दिन से समझावत रहे, लेकिन मानत नाहीं रहे। भोगा बच्चा।